यार अंकुश। हाँ साहब। वो कैमरामैन है, वो भी ना आए, फोन लगा बता, देखा कहाँ बा ऊ। सब रेडी होइ गया यार, अभी तक ना आए, पता ना कब शूट होई, दोपहरिया होई बाटे। हेलो, हेलो, हाँ सर, किधर हो अभी? हमसे बात कराओ, बात कराओ। लो, लो सर, बात करो। अरे भैया कैमरामैन, अरे यार, कब अउबा, दोपहरिया होइ के देखता है, हीरो तैयार बाटे, अब हम सब यहीं घामे में खड़ा है कब से। तोका कहे रहे 9 बजे ला जाए, 11 बज के, अबे तक पहुँचबे नहीं कि कब शूट होए हमार सबके। सझइये शूट होए राजू, बहुत लंबा शॉट भैया। ठीक, ठीक, 10 मिनट में आ जाबे। आवा, आवा भैया, रेडी करा, 10 मिनट में आ जाते हैं, जाना। मोबाइल पकड़ा। जल्दी बुलावा यार, पसीने हो, हम परेशान हो जाते। अरे का करी यार, फोन लगाए, पता न कहाँ सब फंस गए हैं। आवत होइए, 2 मिनट रुका रहा, तब तक रेडी रखे रहा है। छतवा इसके वजह छाँ लागे बस। हाँ। उठा, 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 अरे यार, उठावा हो। उठाओ यार। कैमरामैन गिर गए। यार, उठावा कैमरामैन भैया यार, का यार, का करे यार? अरे, कब्बे से आफत पेरे रहा। अरे यार, उधर हीरो तैयार होके बैठा है, क्या करूं मैं? अब हेलीकॉप्टर तो लेहे ना आई है। तो आवत आवत साइकिल पंचर हो गई, फेंक के आवत है। चलो, चल, अब वहाँ को बनवाओ। यार, आ जाओ। चलो, का भैया कैमरामैन, कहाँ रह गया रे? तोका कह रहे 9 बजे आवे के। अरे, 9 बजे का हुआ है, साइकिल सरवा पंचर हो गई, फेंक दे गए हूँ खेते में, पैदल ही आवत है दौड़त दौड़त, हाँफत को। देखा कितना पसीने होत, इतना घाम भा बाटे, हम सब के 10 बजे से यहाँ आए खड़े हैं। हम कह रहे तू 9 बजे आ जाए, बस सेटअप 10 बजे पहुँच जा। अरे, होई तीन चार दांत खाली मेकअप हो भाई साहब, कहाँ से पैसा सुलाए हम भाई? लेट लपेट होत रहत है। लेट लपेट होत रहत है। कैसा लेट लपेट होता है? चला, ये भैया, इनको रेडी हो गया है ना? हाँ, हाँ। इनको ले चला सेटअप पे। उठा, अब तू कैमरा अपन रेडी कर जल्दी जल्दी। ले जा, कैमरा लगावा। उठा भैया। चला। कैमरामैन रेडी बा कैमरा? हाँ डायरेक्टर साहब, एकदम रेडी बा। शूट कराई? हाँ, कराओ, बिल्कुल कराओ। चला ठीक बा। देखा, तोहार डायलॉग का बाटे? जैसे तोहरे सामने कोनो लड़की खड़ी बा। हाँ। लड़की तो मान ला खड़ी नाहीं ने, काहे से बजट कम बाटे, ओका हम क्रोमा में कटवा के डरवाई देबे। ठीक बा। तोहरे सामने वाला। ठीक। त तोहार डायलॉग बा, जान ला तोहरे सामने लड़की खड़ी बा, तो ओका प्रपोज करे के बा। प्रपोज मतलब अपने ढंग से ऐसन बोला, जहिए तोहरे प्रति उ लोभित हो जाए। ठीक बा? ठीक डायरेक्टर साहब, टेंशन नहीं लो का। ठीक, अरे राजू, ना तो तोहका लिए दिक्कत नाहीं ने। चलो ठीक बा, कैमरामैन रेडी? एकदम रेडी डायरेक्टर साहब। Roll, camera, action. रानी, तू आजा मेरी बाहों में, जब से तुझे देखा हूँ, रातों की नींद और दिन का चैन सब गायब हो गया है। आजा रानी। वाह, वाह, वाह। वाह, बहुत खूब, बहुत खूब। बहुत बढ़िया। हो कैमरामैन, देखा बढ़िया शूट भवा। देख तो हो। डायरेक्टर साहब, एमन दिखात नाहीं ने। अरे यार डायरेक्टर साहब, का भाई? चीपा लगाए ना ये। क्या राजू, 1 घंटा ससुर घामे में खड़ा है, चीपा लगा है। करते हो यार। कबान कैमरामैन लिया यार। तो हाँ, इसे थाला लाला कह रहा है ये। अरे ला, पाउडर खत्म होए सर, कब से हमार। थाला लाला कह रहा है। इतना मेहनत से शूट कराओ तो इतना बढ़िया शॉट दिए से। और तू पहले कहा था ना सही बाटे, क्या चीप ना लगाए है। आए रे, पानी सानी पियाए होता तो दिमाग स्थायी भर ना दोपहरिया है, तो पानी पियाई हम सब सुबेरे से लखत है। चला एक बार फिर से करवावा। चला, भाई खड़ा हो। अभी हीरो खड़ा हो। चला, घामे में परेशान कर दिया एकदम से। अरे चला, ये गलती होत रात के, सब किस हो जात है। चला। बस, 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 वहीं पे एकदम। हाँ, लगा, लगाओ हीरो। बैठे। चलिए कैमरामैन। हाँ, एकदम रेडी। अब की गड़बड़ात ना चाहे। ना गड़बड़ाए, बढ़िया से चाहे। हाँ, एकदम। चला। Camera, roll, action. रानी, तू आ जा मेरी बाहों। डायरेक्टर साहब। हाँ। लड़किए का? लड़किया निपोरवा का बताएन 20 दाईं की जौन है लड़की नन तोका खाली एक्शन करे में खाली कानून पेले आ लड़की। लड़किया कोमा में बा, कोमा में। इनका राजू हम पहले न बताई दिए, बजट भैया हीरो ना, हीरो के निपोर बनाता है। अरे तो बिना लड़की कैसे हम बुलाए के का? लड़की समझ लिए खड़ी बे। आयो रे माँ। हाँ, समझ ले, तोरे सामने लड़की खड़ी बे है। हाँ। रुक, 1 मिनट। ई देख, मान लीजिए जैसे कैमरा है, ये का समझा कि ये हमार मेहरारू है। हाँ। जाने? कैसे ओका समझी कि हमार मेहरारू? अरे, चला, एक मेहरारू लेते हैं। डायरेक्टर हम है, तू है। नहीं, डायरेक्टर तो ही है। तो हम जैसे बताओ, वो करबा, तू अपने मन से करबा। हीरो हमारी तू है। अरे बड़का हीरो के निपोर जिन बना, जवन बतावत हन डायरेक्टर साहब, उतना ही करा। हाँ, चला, बतावा। ज्यादा ओवर जिन भागा। रेडी? अब की गड़बड़ावे ना चाहे। ठीक बा। एक टेक हम सजवल ना लेबे, और कुछ काम बाटे। ठीक, ठीक, चला। चला। कैमरामैन, कैमरा रेडी बा? हाँ, रेडी डायरेक्टर साहब। Camera, roll, action. रानी, तू आजा मेरी बाहों में, जब से तुझे, जब से तुझे, एगो का रही? ई मला बोलता है, जब से तुझे, जब से मुझे, ई का हो रहा है? तोका बताई एक दाईं डायलॉग, जौन पहिले बोला है शुरुआतवा में, वही वाला कहानी बोलता, का दूसर कुछ बोले के बा? अरे पहिले बोले तहर कैमरा मैन नाहीं सही है। कैमरा मैन तो अब सही बा, अब तो बोल सकत है। चला, चला, ठीक बाटे, चला। चला, चला, राजू मारे नहीं दम कह दिए हैं। हमें पहिले हूँ एंकर सकलिए देखे के बाद लागत रहा जवन आने कहीं पे। ए कैमरामैन। चला, चला, जो मार, चला, करा। ए, राजू। की बोले? राजा बड़ा कुर्सी पे, और ज्यादा तीन पाँच दिन के रहे। डायलॉग के नींद भर बोली न पावतन, पी दान कर मेकअप करता करिए तो ऐसे बाटन। अरे चला, चला, अबकी फाइनल हो। चला, चला, राजू, ये भाई देता है, बेइज्जती। चला। चला, रेडी? अबकी फाइनल हो चाहे। ठीक बा, ठीक बा। ठीक बा। चला, कैमरा रेडी भैया? एकदम रेडी बा, डायरेक्टर साहब। चालू बा? चालू बा। Camera, roll, action. रानी, तू आजा मेरी बाहों में, जब से तुझे देखा हूँ, रातों की नींद, रातों सो गया हूँ। का बताई यार? राजू, का बताई? अरे, तुमसे तो अच्छा मैं कर देता हूँ। का कर देता हूँ? आप? एक काम करा, हटा तू। क्या बात कर रहे? हटा। एक दाईं तू कर दिखावा हो, दिखावा। मैं करके दिखा देता हूँ। दिखाओ, दिखाओ। अरे जाहिद भाई, हे सुनो, कैमरामैन, पैसा बाकी भाई कैसे सुला गया हमारे पैसवा से? देखता है 3 घंटा का। अरे ना कह पाता ना, मैं सो गया हूँ, जाग गया हूँ, रानी आवाज है। कैमरामैन, कैमरामैन, कैमरामैन नहीं करा है। एक बात चला, बड़का हीरो के 20,000 रुपये में हुआ है। हम कहाँ से पैसो देबे यार? सीनियो न होए, दिने भर हम यहाँ काज कर, पैसो इनका कहाँ से देबे? चला, अबकी फाइनल कर देते, चला। चलो। राजू एकदम ना कह पावत, बतावा, एकदम एक कह दिखाई देंगे। चला भाई, बैठे तू। अरे राजू भाई रहे दा। ये तो हमारा राजू बिचो टिपी टिपी कूद पड़त है। अगर अबकी फाइनल ना कर पाया, या तो काम करे और या तो हमारे पैसे भाई पहुँचाए, तो हम दूसरा हीरो पकड़ लेबे। अरे नहीं, अबकी फाइनल कर देबे। एक साल से पैसो ना देता है और एक तोका सीन दिया, कम से कम एडजस्ट हो जाए का भाई? एक काम करता है, एक दाईं पहले एक का ही दिखा देते हैं, तब ये आराम से कह ले। नहीं, कह ले, कह ले। ए कैमरामैन, ज्यादा बोलते यार। झगड़ा जिन करा। ए कैमरामैन, पियाई ला ठेहुन कस निहुरे निहुरे। देखा कब से निहुरे है नो? रुको अबे, चलो, चलो। गाड़ी पे बैठी गाड़ी पे। फाइनल कर दिए। एकदम फाइनल यार, लेकिन तार कैमरामैन ना सही, ना फाइनल हुई होते। कैमरामैन का गलती बे? चिपन डारे। ए, तबहिन के ही, तबहिन। चला, का बताई? ओ राजू, खेसारी लालन के आगे फेल हैं। हाँ। चलिए भैया, चला। कैमरा, रोल, चालू है, एक्शन। रानी, तू आजा मेरी बाहों में, जब से तुझे देखा हूँ, रातों की नींद और दिन का चैन सब गायब हो गया। आजा रानी, आजा। वाह, वाह। बहुत खूब, बहुत खूब। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। फाइनल कर दिया ना? हाँ, कर लिया, अरे, ये तो समझत है। ना, ना, बढ़िया किया ना। ये पहले कर दिया होता है। अरे, सही है। चला, एक टेक हो गया। हाँ, एक टेक हो गया। चल, अब दूसरा टेक कहाँ लगावा जाए? कुर्सी ले आवा, कुर्सी। बैकग्राउंड कहाँ बढ़िया बा, जहाँ होई, वहीं बताओ, वहीं लगा दिया जाए। अरे, सही, अखवा जी ना। बैठा, बैठा आराम से। देखा। डायरेक्टर साहब, हमें लगा दी क्या? ऐसे में ना कैमरामैन, ऐसन जगह लगावा है, हाँ। जहिये सीन अच्छा आवे और थोड़ा हरियाली आवे। हाँ। काहे से हरियाली लोग ज्यादा देखत हैं। यार, कुकुर बिलारी आवे। अरे ना यार, कुकुर अरे भाई, तू चुप रहा। यहीं लगा दी हूँ, देखा। ये पेड़ों नहीं, नहीं, उधर, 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 उधर कबूतर उड़ रहा है ना, उधर, उधर। अरे, कबूतर वहीं थोड़ा ही बैठा रहे। हरदम बैठे रहे कबूतर, बनाए आए एक काम करता है, ये इन वो सब लगौता ना पेड़वा पे। हाँ। हरियर है, चला जा। रुका रहा, 1 मिनट देखा। देख ले, चेक कर ले इसे। हाँ, आवत एक नंबर का आवत है। चला उठावा कैमरा वाले, चला। ए भैया, कुर्सी उठा ले, आवा। कुर्सी लेके अरे, आवा। हाँ भैया, आओ भैया, भैया। का जानी क्या हमने कमाया आज। देखा, एक सीन तो बहुत बढ़िया की है। हाँ। थोड़ा मेहनत वाला, थोड़ा कमो बढ़िया की है। अरे, वैसे हम हीरो हबे की हाँ, हाँ, हाँ। चलो ठीक, लेकिन दूसरा सीन का बा जानते हैं? अब एहमेन जैसे तोहार गर्लफ्रेंड तो प्रपोज कर दी है, हाँ। तो उसी पट गई। हाँ। अब मान ले खड़ी कतौ, अब ओका दो तीन गुंडा आइ छेड़े लागे। अब तू कतौ दूर से देखा, तो एक्शन में दौड़ के आवे के बा, कैसे बचावे के बा, वह चीज तो करेगी। जान तोहार गर्लफ्रेंड खड़ी बा और गुंडा चारों ओर घेरे हैं, तो दौड़ के आवा, फाइट के धाम धूम, ओका बचावा। अरे ठीक, देखा, एक टेक में फाइनल करी, देखा। पक्का ना? अरे ठीक, कैमरा लगावा। कैमरा रेडी बा? Ready camera? एकदम रेडी बा। चल ठीक बा। यहीं आगू ना? यहीं आवे बा। कैमरा, तू कैमरा घुमा यार। हम घुमा दे। ठीक बा ना? बता। चले, यहीं आवे बा। हाँ, हाँ, ठीक। कैमरा सामने से घुमा लिया रे। हाँ। रेडी? Roll, camera, action. ओ डॉक्टर साहब। का हो? हमार गर्लफ्रेंड हो का हम जौन बचा? अब इनका भाई हम बताए का नाम है, गर्लफ्रेंड तोहार नाई बाटे। मान ला जैसे गर्लफ्रेंड ही खड़ी बाटे। अच्छा, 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 समझ मान ले, बान आए। अच्छा, अच्छा। ठीक बा, जा फिर सवरा जी। ठीक, ठीक। मान ले जैसे एक गर्लफ्रेंड है। हाँ, हमारे मान ले। ठीक, ठीक। हाँ, चला ठीक। चल भैया, कैमरा घुमाओ। चलिए, रोल, कैमरा, एक्शन। अरे, ये ऊंचे खाले शूटिंग करावत है, देखता हाथ गोड़ टूट गया है। चक्कर आवत है, हाँ? अरे यार, थोड़ा बचाए के आवा, थोड़ा एक्शन में आवा, धीरे अरे, धीरे आवा। रुक, माटी साटी झरता है। अरे भाई। क्या यार, कैसा डायरेक्टर साहब, हमें पहले लागत रहा कि न कहीं पे ही पूरा। एका समझा लिया। अब का बताई यार। ए राजू, तोका हीरो नाहीं मिलत रहे न? हीरो भाई बहुत मिलत रहे, हमार पैसवा कैसे नहीं करे? ये पान ला चश्मे फू फू करते हैं, थूक लगा के। जान पर मुकेश अंबानी भी हैं। करवावे कि नाहीं? अरे तो राजू, ऐसा आवत है, जान वो तो कौनो लड़की ढंग लिया गिर पर आई, या केहू पिए हुए रहा दारू तो गिर पर आई। ऐसे ऊंचे खाले शूटिंग करवा के गिर न पड़ा। अरे शूटिंग का सोफा सेटअप होए राजू, जैसे सीन रहे, अब मान ले सीन ये जंगल झाड़ी बा, आउट एरिया के सीन बा, आउटडोर के बा, तो यही न कराओ भाई। ना, इनका भी दे लेंटर करवाए दे। प्रैक्टिस कर, प्रयास करते फिर से। जा फिर से। फिर से जाओ। अब की नहीं, और मार निकाल गाड़ी पे लात। नहीं, नहीं, अब की आ गया। दो टेक करें, पूरा दिन बीत के बतावा। हाँ। साँझ हो सरवा। लेकिन हम कैसे बचाओ अपनी गर्लफ्रेंड के? मान ले गर्लफ्रेंड है तोहार। ए डायरेक्टर साहब, एक मिनट। हाँ, हाँ। ये मान लो तोहार गर्लफ्रेंड है। गर्लफ्रेंड का गुंडोंडो का है? अरे राजू, तोहका सीन करे के बा। ठीक बात है। तुमसे तो अच्छा मैं कर दूंगा। ये इनका गुंडा बनाई दे, हम इनका मार के बचा लेबे। अरे तो राजू, मारे के ना, मारे के भाई। हम तोहका तबहिन बताए कि बजट कम बा, लड़की ना आइबे। हम कुल क्रोमस काट देब, जब तू लतवा ऐसे ऐसे मरबा, सबके बचाउबा फाइटिए से। अच्छा। त उ हम सीनिया बनाइए। हम उबिया गए। अरे रुका रहा, देखा था कोई हीरो गिर के बेचारा, कोई मार लग गया। अरे, बंद कर, बंद कर। अब तू हट के भाई, हाथ जोड़ दे, तू बैठ जा। सीने अब निपोरवा पोतत रहा। जा बैठ यार। दो सीने नहीं पावत है, पाउडर क्रीम मार जा, जा भाई। दिया रहता है। रेडी कर, अब की लास्ट है। अरे, अब की फाइनल कर दे भाई। अगर अब की के एकदम मूड हमार चढ़ के गाड़ी लात मार भगाई दे। अरे ना डायरेक्टर साहब, की फाइनल कर दे। पैसे मिले चाहे जिन मिले, तू जा। अरे ना, फाइनल कर दे। आवा। सरवा हम शूट कर देंगे ना, मान लिए कि ये खड़ी बैठे तोहार गर्लफ्रेंड। हाँ, रेडी, रोल, कैमरा, एक्शन। ये हीरोइन हो? ये हीरोइन भाई। जान कर नहीं है। ढकल, ढकल, दारू चला जा, ढकल दा। मुर्गी आ रहा है। ए भाई, ए डायरेक्टर साहब। यहाँ आवा, यहाँ आवा, चलावा। अरे, हट्टा रहा है। हीरो बनत है। टूट गा। ऐसा हीरो नहीं चाहिए आपको। एक काम करा, तू हमार पैसो जोन लिहे है ना, अब तू करा। ओका 6 महीने बाद दे दिए, लेकिन भाई, ए डायरेक्टर साहब। चला जा। अरे, ऐसा यार, नहीं, नहीं, निकल जा तू, निकल। अब की फाइनल कर दे भाई। अरे, फाइनल करत का समझाओ। क्या निकरा? ए, हीरो निपोर बनाई आई है। एक कैमरा मैन देखा, सही तरह चला जा, जूता निकाल ले भाई। कब्बे नेहुरा नेहुरा करिया पिरिया ले दे। जा बनत का है, ठेहुन चटबा। ए भाई, तू जा। हम जा। साथ पाउडर साथ तू जा। पहले बहुत था। जा, देखी कौन हीरो का ले जा। हाँ, जा, जा। अरे, जा, जा तू। पहले बहुत हीरो नहीं हम ले आए यार, कैसे काम होए भाई? देखता है, ये नहीं ट्रैको बताओ तो देखता कर ले। कर ले बहो। कर ले। कर ले, बक नहीं कर ले। कर ले, काहे ना कर ले? अब एक दाएं देखा। देखा, ट्राई कर ले। हाँ। चल। चल, वही सीन तो कर एक बार। जाना? वैसे फिर जैसे वो आवत रहन दौड़ के, दौड़ के आवे के बाद लड़की के बचावे के बाद। हाँ, इतना सीन करेगा। ठीक बा, तू दौड़ के आवा, इतना ट्राई कर तू। कहियान कहीं ले हो, कैमरा जिन चलाया भाई। नहीं। अब इतना चेक कर ले। चला, रेडी, एक्शन। वाह भाई वाह। चला देखो हो। यहाँ पर बड़ेरी पर चढ़ कूदत है छानी। का यार है भाई ये? ए भाई, तू कहाँ जाता, कहाँ है? अब तोका एक दाईं निकार दे तो जा, जा अपन तू काम कर, जा ना। ना करे देबे। हमरी जान तो सबेरे से करत है। वो ना आए हैं। उनका जिन कह रहा हूँ, भी आए गए कम से कम। आए गए, कहते फिर करें, फिर झाड़ पोछ। नहीं भैया, रहे दे। हाथ जोड़ते ही बचा रहा कुछ पाउडर। चश्मा दे यार। चश्मो रहे तो उनका ले रहा तो खुद लेके आ रहे ना। ए भाई, ये देखा, ऐसे रास्ता लागबे, तो तू ऐसे चला जा। अच्छा, मोर भाई। ना करे दो, कम से कम दिखाई दे। हाँ, देखा, देखा, लेकिन बोला बालाजी। हाँ, कम से कम सीख लेबे थोड़ा बहुत। चला। एक काम करा जनता, ई सीन हमका लागत होई न पाए। डायरेक्टर साहब, मैं कहीं बताई क्या? फाइट वाला सीन ये सबे कई पाई है ने। फाइट वाला इनका सबके का दिन हम प्रैक्टिस पहले कराई, तब शूट दूसरे दिन कराई। तो एक सीन और बाटे, जैसे मतलब जान ला कि लव स्टोरी होई गए। हाँ। ओकरे बाद का नाम है कि फाइट वाला बचाई गए। हाँ। और एक बार जैसे फिल्म भाई गाना हो जरूरी है। नहीं, सही है। तो एक गाना डायरेक्ट बाटे। अच्छा। तो गाना कहाँ शूट कइल जाए, कैसे शूट कइल जाए? जहिए मतलब देखे में अच्छा लागे। गनवा तो मान ले शूट कर ली है। गनवा हम कर लिए, बढ़िया कर गनवा वाला। अरे राजू, तू पहले बोला पहले साइड होवा। जो मार खड़ा रहा है। गनवा कर लेंगे। कहाँ पे डायरेक्टर साहब? गनवा तो मान लो कर लेता है। कहाँ करबा, बैकग्राउंडवा कैसन बा? बैकग्राउंड तो हम चेक कर लेता है, वो कौनो बात नहीं ने। जौन डायलॉग बा, ओका कहता तो हम ही के बताई दी। डायलॉग जान बाद में ये। अच्छा। तो गनवा हम ई का सोच रहे, जौन मचवा है बे। हाँ, हाँ। उन मचवा पे हीरो बैठाई के, वहीं से थोड़ा शूट कर लिया जाए। अच्छा लागे मचवा अपना। हाँ, वो ठीक लागे। नहीं? चल ठीक बा, ये से कट करा। चलो, होने चला माचा पे, सेटअप मिला के। चलो, चला, पैक कर। छोटा करो। कुर्सी उठा लो। नहीं, नहीं, इसे रहा दे। इसे लेके आओ। कुर्सी लेके आओ। प्रमाण। हाँ, डायरेक्टर साहब। तो अभी फाइनल टेक है, अब एक लास्ट टेक करब, देखा समय बहुत हो गया। हाँ, हाँ। हम सोचते हैं मचवा पे जो ना चढ़ाई के हीरो जो ना एक्शन I वाला सीन करवा दिया जाए, यही कारण में गाना बढ़िया बन जाए कम से कम। ठीक बा? लागत बा कि कह लिया। अरे देखल रहा, करवा फाइनल करा भैया। लेकिन एक टेन फाइनल चाहे हमका। अरे टेंशन नहीं लो का हो। हाँ। चला ठीक। अब बढ़िया से पोस्ट पास के बढ़िया मेकअप करा। गाना है बढ़िया से कह दे। हाँ। बस, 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 बस। अब गड़बड़ ना हो चाहे क्यों। हाँ। देखा, तोका का करे के बा? जैसे गाना चले, कैमरा ऐसे चलत रहे, ठीक बा? हाँ। और तोका ऊपर जो बा बड़े, अच्छे से ऊपर चढ़ जाए के बा। चढ़े के बाद ऐसे एक्शन करे के, ठीक बा? ऐसे? हाँ, बहुत बढ़िया, हाँ, बहुत वेरी गुड। ऐसे करे के बा। चले, कैमरा चला, वहाँ जा खड़ा हो। जब एक्शन बोला, सामने से ऊपर चढ़ा, चढ़े के बाद ऐसे हाथ छोड़ के ऐसे एक्शन किया, बोर्ड बजा लिया, गिरे जिन। ठीक ना? हाँ, हाँ। ठीक है। रेडी? चश्मा लगा, ऐसे एक्शन, चश्मा लगा। ठीक है। कैमरा रोल, चलिए। Ready, ready, ready. Action. का हो, बेहोश हो गया का यार? का हो? हीरो? ए हीरो! सांस नहीं आ रहा, अरे। ए, उठा, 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 ले चला, चला यार, पहले तो दिखावा ना भाई, गड़बड़ा गया मामला। ये तो बिलार छानत रहा, राजू पे चढ़ के। ए, चला, चला, चला। हीरो बनी है। अरे आओ भैया, आओ। चला गया चांद कहाँ।